अब तोहरे जवन सोवे में डिस्टर्ब होत बा, दरवाजा बंद कइ लेवा करा भाई, रान परोसे हैं, वो सब तो भाई झगड़ा करिहीं, तोहरे घरे आवाज जाबे करे। अरे का रोज करिहे? धीमे करे, धीमे झगड़ा। अरे देश के माई, झगड़ा केकरे घर में नाई होत है, तू आई हो हमरे घर में आग लगावत हुआ। माँ, देखा, बुढ़ी के मार ज्यादा। ए, ए, ए। जरी ग जवानी गुइयन, इही घर आई के, जरी ग जवानी गुइयन। का रे बुढ़िया? का हुआ है दहिजरू के नाती, ही मुंगरवा कहने ना, चाप देम ना उल्टी जाबा। भगवती लूटू ना के। ई कवन गाना गावत ही जवन अब सुनही चार गारी पाबू। कवन दे बैठ बेटी, कौन दे कुकुरिया हमका गारी बताओ? ए, त ई कौनो गाना होत है? जर के जवानी गुइयन यही घरे आई के। और कहाँ जरी है दहिजरू नाती हो? इतना बुढ़ाई आ गया और कहाँ जरी, अंतही जरी है खेतारी में? ना, खेतारी में ना। अच्छा, तो पीट ले जवन है, हम रच का बताई। हाँ, रच के ना, यहाँ पीटे दहिजरू नाती, बताई देते नाती, मुंगरिये के ना, तुहिन खून अब। मर्दा बेचारू से चूल्ह पतवावै, अपना घूमै बाजारे में। हाँ, बाजारे में सास बने कोशिश जिन कर, हमार मनसेधू है, पीटत बाटत पिटिहैं ना, तब तो दार ओर के दे देब, डाई डाई ठुसबू। हाथ में से दू करत है न, अपनो बैठे बैठे ठूसत हुआ। तो नहीं सिखवत हा। हम का करे सिखाई बूढ़ा? हाँ, जैसे तो तू सही अपने फुतकी में लेके डोलत हुआ मनसेधू के। देखू न बूढ़ा, हम कहत रहे, आज न केहू न केहू ताना मारिन दे। ताना मार दे, वैसे तू दहिजरू नाती बटवा की है, ये काटू। ई बुढ़िया ज्यादा बोलत, बुढ़ो तू कम बोलत ही, इस तोहका पदियाए ही। हाँ, यहू बहुत बोलत हुआ। चलिन जाऊ। कहाँ जाई? जा पानी वानी ले आओ। ना लेके आओ, जा बुढ़ो से मंगा पिए। आई देख ले, देख ले मामा, तोहरे चलतन कुली होत बा। अरे मामा का करें, लेते आओ तो हईन जवन है छांट बांट के पतो है ना। का बा माई? अरे तू बेटवा है का हुआ है, इहे दिन देखावे बदे पैदा की नहीं है, तोहर माई का उताउस कहीं जात ही नहीं है। अरे का भा? का भा, हम कह जा एक लोटा पानी ले, पानी ना, नहिया चली गई। अच्छा नटई सुखाई गई क्या तहार? सुखाए नाई बे। अब आई सराउ जवन है कहा था नटई सुखाई के पीटत बे, हैं? अरे अब मंगाओ दे पानी यही रासा दिन। अरे असिलकी माई के का हुआ पूछबा? नइकी माई आई गई है ना, जितना कही उतना त करबा। अच्छा माई बुलाओ दे पानी लेके आई है अब भाई। हम बुलाओ का? अरे लेके आओ रे पानी एक लोटा। ले आओ माई। माई चुकवासी बाटे। दहिजरू नाती धीरे धीरे पीटे, मटरिया फोड़ देता ही, दर देता है, तो चकरिया में कब दरब? ला पानी पी ले। ऐसे पानी पी जात है? औ कैसे पी जात है? लोटा में पानी ले आओ। तो गिलास में लाए कम बा? हाँ, कम बा। हमहिन पिए, हमार बुढ़वा ना पिए। तो एक घूंट तू पी ले, एक घूंट बुढ़वा के पियाई दे। देख ले, देख ले, ऐसे जवाब देता ना भाई, पानी फेंक दे ऊपर। अरे लेके आवा, पीतू ना गिलास में का, हौदा उदम लेके आओ, तब पीबू का? इहे सरवा मनई बढ़ाए बे। इनका धक कुचता ना। इहे बाबू तो काहे गुस्सात यार, हम समझ ना पाए तो तै का? काहे ना एका समझौते? अरे हम एकर रोज गोड़ मोड़ो मीजित ने, ये भी देख गुस्साइत ना करे पर हम। गोड़ मीड़ मीजत है? हाँ, बुढ़वा। अरे जो तो हम ई दिन देखे बदे पैदा की रहे भगवती लूटो, माई गोड़ मीजत है, हमार गोड़ मीजे के चाही, हमार ठेहुन पिरात होकर ना देखात बा, इनकर माई गोड़ मीजत है ना। अच्छा, हम खाना बनाए के देत, हम थकी नहीं रहे बूढ़ा। थकी नहीं रह तू। माई तोर हम बुढ़ाई दाएं गोड़ मीजब, ठीक है, अब देखा हमार मेहरारू जवान में एकर गोड़ ओड़ मीजब हम। देख ले, देख ले। चल सारे जवन है, पहले ही बताए, बुढ़ाई दाएं हम सारे एका कुल पीटी। अब तई जवन है, घर में लेके जवन है, मूड़ और गोड़ दबावत है, सराऊ। आज का भत मूड़ दबा दे, हमार शादी में नहीं, नहीं, हम काम वाम करब, और हम एक जानत रहा। अरे, तुहू तो मीजत रहा गोड़वा। बुढ़ाई गई है, कुल लड़के बच्चा के सिखाउबा, त और का होए? बुढ़ाई दाई ना पूछबो न करी हैं। हे, ई सरवा जवन भाई, ई सार मारे बे कचढ़ाए बढ़ाए बाटे जवन है। सुने बूढ़े, का हुआ है रे? कचर कचर फाने रहत हूँ, ई बतावा। हम अपने दुआरे फाने ही, तोर दुआरे त कहीं नहीं है। हाँ, भाग, भागन जाऊ। हमरे दुआरे नहीं फाने तो हमरे दुआरे तक सुनात बा, ठीक बा? हाँ, सुन। सुनात बाटे त देवाल घेरवाई ले। देवाल। ओका भी तू हम का करी, काने में रुई ढाई ले जवन है। अच्छा। हाँ। तोर से मारी देवाल घेरवाई ले। और का करबू? हाँ। नहीं त कचर कचर करे जी ना, तू जा, हमरे घरे काई मैटर जवन अरे है। बहिनी, का करबू, ई बुढ़िया चाहे जवन हाँ, एक पतोह बोकर रखिन नहीं पावता सही से। अच्छा, तू रखबू का? हाँ। रखबू का? कच, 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 कच फाने रहत ही। त तू आ जाऊ, ताना मारे। काहे ना मारी? चली जाओ ना, चली। बहुत खराब है होए। जितना ये कचर कचर होता ना, उतना कतौ ना होता ही। हाँ, तै भाग जा बस हमरे घरे से, बताई देते हैं, तोरे दुआरे ना गई। हम अपने घरे चाहे हल्ला करी, चाहे जवन करी। हमरे दुआरे ना सुनाई चाहे। हाँ, तो जा दिवाली में रुई भरवाई दे, हाँ। ना जाए आवाज। तू ही भरवाई दे। का करे कि हम भरवाई दी? हम अपने घरे रोज झगड़ा करब, और झगड़ा करब, और करब। हाँ। तू चला, तू चला घर में। चलिन जाओ, कहत है ना, हम मारब खड़ो हो जाए, टूट तोहार बा। और टूट हो, तू ही सॉरी जर गया है। का भा? लड़के बच्चा कुल मन बढ़ाई दीन है, दहिजर गुना दई हो। कहाँ, कहाँ का सरवा जमाना? ले जा न अपने माई के, ले जा घरे में ओलर जा। भगवती लूटू नहीं के, लड़के दहिजर गुनाते तू ही सारी जर गया है। पता न का खाई खाई पैदा कइ दीन है लड़के बच्चा। अरे का फायदा कइ देहे, खाए के जवन आई है, भात चाउर खाए और का जवन है पैदा कर। एका पीटे, ए सारे जवन है दाल खाए भी तू मर जाही, पीटे जाता है मुंगरा नहीं। हाँ, जा रोवन झार के घूमा तू, ई तो हमरे नाम से पूरा पारा बाटई। जाना आती कहने ले जब गड़िया टूट जाए। सुना, ड्यूटी उटी नाहीं जाई बा तोहके, ठीक बा? का भा? ई जो रोज की चाइन होत ना, एका फरियाई जा। अरे का भा, बतिये बताओ क्लियर। ई रोज की चाइन हम ना सुनब बस। के आए की चाइन करत बा? हाँ, जौन पड़ोसी के जने लल्लनवा के माई हवई, रोज झगड़ा करत, रोज झगड़ा करत है। अरे, तो चाचा पगलान है, मेहरारू जवन हराट लाई है, हमरे समझ से बाहर बा। ससुर कहीं कतहु जाए लागा, कामे धंधा इनका से कचाहिन सुना। हे भैया। हाँ। चलता प्रधान के लगे, ओको फैसला कइ दी, जाना, हम रहब ओहब ना। अरे, फैसला होबे करे भाई, हम खुदे परेशान बाटी, बताओ, मेहरारू हमार सोवत बाटे, ये सब कचाहिन फाने हाथ गए ने, सोए में दिक्कत होत बाटे, ये मेहरारू अरे के। भैया, एक रोटी खा महंग भा बाटे, बुढ़िया जब देखा तब कचारा कचारा करत रही। कतिन का खाए रहत, बर्रे खाए रहत, बर, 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 बर। वो बर्रे खाए पैदा ही भई बाटे, ये तबे अइसन बोलबे ही करत है। एक काम करा, चला प्रधान के क्या हो जाए, आज फैसला होए। हाँ भैया, चला करा। ऑफिस ना जाब आज हम। हाँ। ठीक बा। हाँ, आवा। आओ चला। जल्दी से चला। हाँ, ललनो, ललनो त नरक कइ दिहे, रोज की चाहें, रोज की चाहें। अरे मारा सारन के। ए, जवन बात की है, क्लियर कट बात की है, नहीं तो बोला जिन, हम बतलाइ दिहे। चला ठीक है। ओ, ये तो केहू देखाते ही नहीं है राजू। बुलावा। का हो लल्लन? का हो? आवा। जय राम प्रधान। जय राम, जय राम। का भा? आ लड़कवा पंचायत बटोरे बे। किधा को? अब बुलावा, वही के तो पता लागई। कहाँ गए रे? ए बूढ़ा, हियाँ आवा पहिले। मारब सरवत, बतावा, तोहार लड़के जवन है प्रधान के बोलाए के लेके चला है ना? अरे प्रधान आई हन, कॉलोनी वोलोनी आई हो, फार्म ओरम भरे बदे दबी उनकी ना चलाता हा, दहिजरू नाती। अरे प्रधान कॉलोनी बिदु ना आई हन। तब केथे बदे आई है प्रधान? तोहार लड़कवा जवन आए कि पंचायत करे बिदु बोलाए बे। केथे पंचायत है? उहे त हमरा ना समझ में आवत, केथे सरवा पंचायत बोलाए बे, आ गया सारा जवन है। जय राम प्रधान। जय राम, जय राम, जय राम। नमस्कार प्रधान। अरे नमस्कार। नमस्कार। भगवती की लूटू नदी गाड़, तोर जो फीदा कुछ चल। हे, हे। केथे बदे प्रधान बोलाए है रे? का हो माई? केथे बदे प्रधान बोलाए है? अरे जौन बोलाए पे सुलह होए, कुल जौन काम होए के बा। सुलह? तोहइन मनई बढ़ाए हुए एकर। अरे त रह जात जाबा, अब हम कथा बिदु आई है, सुनई देत जाबा। अरे हियाँ हमें सब पता ही ना, जवन है वहर लंका में आग लग गई। शांत रहा। का हो? घूमन दिन भर। अरे प्रधान जी सुना पहिले, ये सब जवन है लल्लन बाटे, जवन चाचा, जवन है चाची है चश्मा, हाँ। ये सब रोज कचाइन करही, हमार मेहरारू जवन है, सोए में डिस्टर्ब होत है ये का? बार डिस्टर्ब होत बाटे, तोहार एक ही मेहरारू बाटे, ओकरे जैसे लागत बाटे काने में रुई ठुसवाई दे। देखा तो प्रधान कैसे बोलत हइन? हाँ तो तोहार का भाई, का तकलीफ बा? अरे प्रधान जनता, हमरे माई रोज चाँव चाँव करत आरथिन और हमारे पेट में चूहा कूदे लागत है, हमें भूख बहुत लागत है। भाई सारा ए लल्लन, ए लल्लन। ये करे हैं जवन है प्रधान ससुर का पैदा करे हैं। ए बाबू, ज्यादा उल्टा सीधा बोला जिन, देखत हा, एक रोटी खाए नहीं पावत है, दुबराई गई हमार माँ से, दुबराई गई, हम दुबराई गई। अरे नगिनियो। ए बूढ़ा रुक रे, का कहे प्रधान ससुर पैदा के हैं? हाँ तब का, बतावा घर के मामले घर में सुलझ जाए, ए गयन ओ गयन जवन है तोहे बोलाए के ले चलन। तू ये मामले सुलझावे बिदु बुलावा ही, उलझावत है, अब तू जान लिहा लल्लन, अब तू गलत करत है। गलत बोलत। देखा प्रधान, एमन कौनो गलती ना, अब जाना, हमार लड़की वही नालायक निकर के हम का तू सब चुप रहा, प्रधान फैसला करिए ना, प्रधान मामूली समझे हाथ गया है। चलो ठीक, सुनावा। पहली बात लड़ाई झगड़ा जिन करा, एक तो लड़किया बा तोहरे। हाँ, बात एक ये तो माल भतीज हैं। हाँ। का अब चाहत है रोटिये पनिये नहन तो का ना दें? अच्छा, हमका ई बतावा, हम अउ बूढ़ा मिल के चली जवन है गोहूँ अउ मटर सरसई कुल हम करी, अउ ये सारे जवन है जाए के मेहरारू लिया घरे में भितरिये उलरही करे के समझावा। का हो? देखा प्रधान, हमें अलगाव जी चाहे, हम काम हम कुछ न करब, अपन बने बने खाब अंदर अंदर। अरे दहिजर के नाते हम हियाँ ना रहब, सोचत है हमार जगह जमीन अलगाए देने, ओकर बेच के हम सऊदिया जाब। इनका से कचहिनी न सुना। प्रधान, पहले ही समझौता करा तू, इनका से एक आवाज हमरे से घरे ना हो पावे, बस। सीधी का बात। भैया? अरे तू अपने माई के लग परदेस चला जा, अब आज जाबे न करे, सऊदी दुबई लेके चला जा। हे अम्मा, गाँव बाटा है। अम्मा, उहे हम चाहत है। भैया, हे सुनत जा। हाँ। ये हम फैसला ना कर पाओ, तू सब किचाहिन जिन करे। प्रधान जवन कहत हैं, सुन ले। हाँ, सुनत है, बताओ। ये तोहरे साथे रहइ ना चाहत हैं। का रे? हाँ बाबू। अरे भगवती लुटू, जौन ए बूढ़ा। बियाहवै न करे होई। हाँ बूढ़ा, इधर आपन हाथ गोड़ तोड़वावत हू। हम बियाहवै न करे होई, ते का रड़ुए रखे होई। रहा दे, जाए दे, जाए दे अपने मन। हाँ प्रधान, तू सुनावा। अलगौझी कइ दे, हाँ। संतुष्टे होइ जाए। अच्छा। ठीक बा? का रे? हाँ बाबू। अब सुना। ठीक बा, तोरे मन। अब तोहरे जवन सोवे में डिस्टर्ब होत बा, दरवाजा बंद कइ लेवा करा भाई, रान परोसे हैं, वो सब तो भाई झगड़ा करही, तोहरे घरे आवाज जाबे करे। अरे तो का रोज करिया? धीमे करे, धीमे झगड़ा। अरे देश के माई, झगड़ा केकरे घर में नाई होत है, तू आई हो हमरे घर में आग लगावत हउ। मार, देखा, बुढ़ी के मार ज्यादा। ए, ए, खबरदार। प्रधान उल्टा हो जाए, इनका कर जवान सवाल बोले हमरे मेहरारू से। सुन ले जा। मेहरारू के ना, इनके नोखे ना मेहर बूढ़ा सुना, हल्ला कोई कहे कौनो फायदा बा नाई, जानू। बेटवा पतोह अलगाए चाहत हैं तो अलगाए दे। अलगावधी के मजा उनका सबके मिल जाए अलगाए में। आजकल जौन सब सोचत है ना कि अलगाए लेब तो लोझा काट लेब, वो अलगाने के बाद पता चलत का होत है। जब एक चूल्हा दुई जगह जरे तो उनहु के पता लग जाए, तो उ सब तो माल पूरी जिंदगी देखिन ले हाथ गया। देखा प्रधान, अलगाए हुई चाहे जवन करें, लेकिन हम ना कुछ ना देब अपने घर में, बताई दी, एक बर्तन तक ना देब। हाँ। बताई देते सब। ए बूढ़ा, काहे के ना देबू? आधा हक बाटे हमार, समझ गयो? के आधा हक बा? लठिया का की? ए, लाठी जिन हेरा, हम उधर के ना आई, बियाह के आई, बियाह के रे। अरे नगिनिया। अरे, हे, हे, बूढ़ा, अरे राजू प्रधान के रहत में तू सब ई करबत, हम चला जाता है, अब तू सब फैसला कइ ले। फैसला कइ ले। काहे चिल्लात ही ये सब? देख ले प्रधान, हम एक्कौ न मानब, बर्तन ना देब, ना अपन हिस्से कूड़े देब, बताई देते, जब ले जियब तब ले ना देब। हाँ, अरे तो महाराज, बियाहे शादी में इनके बर बर्तन आई होए। वो आपन ले लें। हाँ, तो वही बर बर्तन दे के इनका सबका अलगाई दे। हे प्रधान, 2 लाख रुपया हमार बाप देहे, दर दहेज देबे, बेड मसेरी देबे, एसी कूलर देहे बा, फ्रिज देहे बा। पैदा ना की रहे, बेटा, वो तो पैदा की ना ली ना हुआ। अरे भाई, जब कुल हिसाब किताब अगर तू सब करत जाबू तो बहुत बच जाए बाण। और जवन कहत है प्रेम से ही अलगाए लेन, बिहान से कोर्ट कचहरी के चक्कर काटत जाबा तो तुहू परेशान होबू, ये परेशान होई। देखा प्रधान, हमार बात इहे बा, हम बेटवा पैदा के इतना बड़ा सेप है, बेटवा इनका कमाई दे, उही कमाई खाए, हम हिस्सा कूड़े ना दे, बस बताई। बुढ़िया चतुर बाटे प्रधान। अरे बूढ़ा के मरे के बात तोहरे सब को होए, यही समय जवन पावत हो तवन लेके आपन बनवा खा। पता नहीं कहिया मरे। अरे चला ठीक प्रधान, तो जान फुसुर फुसुर करत बाटे। अरे कुछ ना, कुछ ना। भाई ये सुन ले। हाँ। अब तोहउ सब दरवाजा बंद कइ लेवा करा, हाँ। और ज्यादा तकलीफ होए तो हम चार टाली ईंटा पठवाई देत ही भैया, तू सब देवाल घेरवाई ले। देवाल घेरवाई दे। ठीक बा? चला, हे चला। हाँ। हमार का होई? तोहार तो यही बाटे आप। रुई डाइ के रहा भगवती लूटू, तू बउराई। ए बूढ़ा, तू तो बात कह दे है हो। जब मारे रहा तू कहे। देखा, जेकरे ऊपर बीती रहत है ना, ओकरे बहुत पिरात है, का जान ले। लड़ाई झगड़ा करबा लड़किया से? नहीं, लड़ाई झगड़ा तो ना करब, एका सारे खमाना ऐसे पैदा ही करे सारे के जवन। जवन की है, तवन की है, जवन अब कहत है, सुन ले। इनका सबके जवन बियाहे के इनके सामान बा, कुल दे के अलगाई दे, झंझट खतम करा, दोनों परानी तुहू संतुष्टे रहा। एक काम करता प्रधान ना, तू ही दे देता हूँ, तोहरे बहुत क्वार्टर वार्टर बना, ले जा, दे दे, हम ना देबै। चला हो, हाँ? चला, रहा। नहीं, चला कैसे? चला कैसे? हे प्रधान, हम सही जाते हैं। ऐसन करा, मन बना तू? नहीं मानत ना। जा, चला हो, सबेरे आवा तहसील में। ठीक है, ठीक है। चल। नहीं प्रधान, नहीं, आवा तहसील में। नहीं, नहीं, आवा, तू आवा, चली जिन जा, जिन जा। अब प्रेम से मनावत है, कोर्ट कचहरी जिन जात जात, वो नाहीं समझत है, ससुर तू समझत जा। तो प्रधान हुए कि मड़हा दे बस छड़िया हवा बस। मड़हा दे दिया, जौन बियाहे शादी में बर बर्तन पाए हैं, ओका दे दिया जा, तुहू सब कमा, चार दिन बाद वो खुदे ही आई जइहीं। चला ठीक बाटे। हाँ, हम समझाओ बुझाओ उनका। ठीक प्रधान जा। ठीक बा, जा। कहो जय जय राम। का भाई? ई बतावा, ऐसन पतोह ले आओ, अपने पेटे के पैदा किहे लड़के, बतावा, ऐसन पतोह जवन है, बहकाई को का अपने डगरी ले लेहस। अरे रहाई दे, खुदई अघाई जइहें, टेंशन जिन ला तू, खुदई जुड़ाई जइहें, एक रुपया ना देबै। चला। हाँ, आवा। चला जाए दे, का सारा कुछ हुए नहीं देबै।